अरे भैया हो, जाओ भैया, तू मार डरबो हम्मे, हमार हथवा बिचुल गए। अरे तू काहे मार? हवा का गटैया तब के मरी मरी जाए, दिमाग खराब करे। तू सार ना सुधरबो। दबा। वो देखात तो ना है, इनके घर हूँ क्यों नाहीं देखात लागत है। इहे लकड़िया लिहे जाई, उठाई लेबे और हमार पौओ बन जाई, काम भरे होइ जाई काम। का हो? ये कहाँ लिहे जात हो लकड़िया? अरे कहूँ नाई भैया। देखो भौजाई, तू हम्मे पहाड़ा पढ़ावत हो, इधर खड़ी हो, दिमाग खराब है तोहार। अरे बोलो ना भैया, हमरे खटिया का पावा टूट गया रहा ना, तो इन्ना ते कहन लिहे जाए तो बनवाए लिए। बनवाए लेते तो मांग ले चाहत रहा, कौन जरूरी रहा तुका चोरी करे के यहाँ हो? हम कहन कौन पता देते हो कि ना देते हो। चूतिया देखाई थे तू कहाँ है? ऐसे चुप्पे में यहाँ उठाए ले जाए के मतलब तू दुइ चार पावा और खसकाए दी होबो। अरे गिन लियो भैया, आज पहली बार आए हैं। पहली बार आए हैं। ठीक है। जब चोर पकड़ जाते तब कहा थे कि पहली बार आए हैं चोरी करे, ठीक है? चूतिया ना समझो हमें तू। स्लो बोलो, स्लो बोलो। काहे स्लो बोली? अरे हम कहा देख लिया ना, शुक्र मनाओ, कहूँ हमार पप्पा देख लिया होते तो हजार गारी देते, बस समझ में आई जा तुमका। नाहीं भैया, अपने पप्पा से ना बतायो बतायो। ना बतायो बतायो। स्लो बोलो, नहीं तो सब कही कि चोरावत रही। तब इतने डर परी रहा तो तुका मांग ले चाह रहा, का करे चोरी करे आयु, हम तो कहबे। और मैं एक लेके पूरे गँउवा भरे में अनाउंस कइ दिया बे। चोरावे ना यार, दादा तोहार इतना लकड़ी हर बार परा रहत है। भैया के नंबर लाओ तो बताई। हमरे याद ना है, हम मोबाइलियो ना लिहे। हम फोन लगाए के हुआँ दिल्ली उन्हें बताई कि हियाँ तू दिल्ली में हियाँ दिल दियो, हियाँ आए के यहाँ चोरी करे। नाई नंबर हमरे याद है। नाई नंबरवा याद है, दिमाग खराब किहा रहत हो। हमरे बप्पा से मांग ले तो दई देहें भाई वह। कौन पता ना दिए तो? तो ना देहें तो ना लइ जायो। चोरी कौनो नीक चीज हुए भौजाई? अब मार देबे हो का भैया, तनी दूरी से बतुआओ। वह लियो, तनी भर हाथ ना छुआ दिए थी, ओकरे बाद में यहाँ तू चोरी करत रही तो हम्मे बर्दाश्त होई? तो मने हमार खाब खर्चा तो चलाओ ना हो कि जौन तुम्हें पकड़े दी हाथ गोड़। तब तू हमार खाब खर्चा चलावत ही हो कि हमार सामान में यहाँ तोहार हक है? हक ना है तोहार, एक ठो लकड़ी की बात है, ठीक है? लकड़ी कहूँ परा रहा थे, कहूँ परा रहा थे लकड़ी, पाता हुआ कि रोडे पे यहाँ चलत बहार लियो। इतना तेज ना चिल्ला भैया। इतना तेज हम चिल्ला, अबही परसों यहाँ कहे ना कि भौजाई तनी भर हमार तबीयत खराब है, और चल के तनी भर रोटी बनाई दियो, तब तो कही कि नाही, हम ना बनाई पाइब, अबही हमरे घरे बहुत काम है। तो भैया तुहू जानत हो अकेले हई हम ना। अकेले हन हम। तो मने कुल काम धंधा नाहीं रहत है? तोहरे लिए काम धंधा रहत है तो हमरे लिए काम धंधा रहत है। चलो ठीक है, ना बोला, गलती होइ गई, अब नाहीं कहियो। गलती होइ गई। जाओ, अगर बप्पा हमरे दइ दिहिन तो ठीक है, और आइंदा से फिर चोरी वोरी ना किहो। चोरी नाहीं करत रहन भैया, लेकिन तू चोर बनाई देबो और का। अपने बप्पा से ई कुल मत ना बताओ कि चोरी करत रही, ठीक है? और जाए थे मांगी था, अगर दिए होई तो दइ दीहैं। हाँ, हाँ, जाओ। पकड़ गई तब बतावत ही कि चोरी नाहीं करत रहन, ऐसे चोरवे रहत हैं। काका। का हो? खाए वाए खाना वाना? हाँ, खान वान तो बच्चा। का बनाए रहो काका? अरे खदेरू बनाए गया रहा, वह सब दाल चाउर। रोटी नाहीं बनत का? रोटी के बैठ के पात है हुआँ। तब खदेरू भैया के सदिया उदिया कई डारो। तोहे कौन टेंशन है बच्चा, आखिर ओकरे सदिया का, ई बताओ। अरे टेंशन ना है काका, अरे तुहूँ बुढ़ाई गए हो, नौ जवान होइ गए हैं, शादी ब्याह कइ दियो, तनी दू रोटी बनावे वाली कोई आई जा घर में। तो भाई ज्यादा टेंशन है तो तोहरे बहिन वहिन हो तो करवाए दियो। हमरे होती तो उली करवाई दी। दिक्कत का है बताओ तब? दिक्कत ई है काका, तनी वह जौन लकड़िया नहीं कटवाए हो, हाँ। वही में से एक ठो दइ देते हो। तोहार दिमाग खराब है, ऐसे बटत है लकड़ी? अरे बटत ना, एक ठो पावा हमार टूट गया है ना। अरे टूट गया हुई पावा, जब हमरे पेड़ पौधा ना बैठाए रहन, तोहरे बुढ़ऊ से मांगे गया ना, हाँ, ठीक है, हे इतना ही पातर लाठी एक ठू कहना कि बाबू दइ दियो हम्मे, बांस तनी भर कटाए रहे, द्वारा पैकी भगाए दी ना, और तू काम पावा खरती लकड़ी दइ दी, हुआँ जैसे लागत है खैरात बटत है। दादा तू तो और चिल्लात हो, तब नहीं देबो? कई चक्कर कही भाई, कवन मेर कही? अरे शुक्र मनाओ पतुआ पर गयू, कहूँ तोहरे मालिक कौन आया और कोई आवा होत ना, तो अब लाठी उठ जात। अरे दइ देबो काका, तो कहूँ घट ना जाई, ठीक है? हमरे घट जाई, हमरे घट जाई भाई, हमरे हियाँ ना बटत। आज दुई जून बनाए खवाई दिया। जरूरी ना है, हम बनाए खाई लेबै। जाओ दादा, ई बुढ़वा तो औरो है। आए गए हुआँ मुँह उठाए के, एक ठो पावा दइ दे पावा। हुआँ पूरा खानदान पहले गाँव भरे से बगावत किहा रहे, ओकरे बाद में हाँ, ये सब पतुआ पतोह ली आवत ही, तब गाँव में व्यवहार बनावे चलत ही, वहो गर्ज लागे तब। बड़की दीदी बनी ही आई। ए, का हो? कहाँ रहे? कहाँ रहे? हाँ। यहीं गौवा में तो गए ना, निरहू खिया। का लेत रहे उनके घर? अरे बलाई ना, तनी भर काम रहा, उनका नादा सही करवावे के रहा। तू मिस्त्री बना हो, नादा सही करवावत हो ससुरो, तू यह नाली नादा यह सब सफावे लायक और सही करे लायक रह जाबो। तब का करी, 10 दिन से पिंड खाए रहे, कहा रे भैया तनी भर आयो हाथ बटाई दियो। तू ही खरती ऊपर आ रहा उनका, गाँव में और मर्द ना मिलत। केहू का कौनो काम करवेबो तब्बे केहू कौनो काम सुनी, ठीक है? तो हम्मे कोई से कौनो काम सुनावे के ना है भैया, ठीक है? बेवजह कोई के दुआरा बैठो ना, ना उल्टा सीधा कोई कौनो लक्षण लगाए दीन, तो मूड़े पे यहाँ जान लियो बोझ धइ के बैठबो। तब कहाँ जाइत है यार? अरे ससुरो, मार देबो, अब कनवा तोहार फाट जाई। शादी ब्याह नाहीं भवा, चाहे एकरे घरे ऐसे बैठबो ना, बेइज्जत अब करत होइहैं भाई, बेइज्जत करत होइहैं, लेकिन तहका असर ही ना पड़ी ना। तो के बेइज्जत करत है? बेगर बलाए हम जाते ना इनके घरे। हाँ, तू बहुत काबिल हो। सुनो, नरचाहे पतुआ आए ना। तो? वो पावा खरती लकड़ी मांगे। हाँ। अगर भैया महान महकी एक्कौ लकड़ी के तनी भर ऐसे डोंग दे दिहो ना, तो तोहार हम दिया काट दियब। तू ससुरो मेहरारू देख के फिसल जात है, एक बार तू का बताई दी। हम्मे कौन जरूरी है कि यहाँ तार नियम कानून हम जानित ना है। हाँ, तो जानत हो तो जाना करे वैसे हमेशा। अगर तनी भर जान लो मामला गड़बड़ भवा, तो भैया दिया टूट जाए, हम भुलाए जाब कि जवान हुई गयो। ठीक है। ससुर नहीं के तकाई देखो, कचकुचवा निहाई। हे काकी। का हो बहनी? मशीनिया चलावे के का? हाँ, चलवावे के, खेतवा सींचे के रहा। तो जब चलवायु तो हमार पियजिया तनी सिंचवाई दिहु। सिंचवाई देबे का? हमें बताई दिहु, आए जब चलायु। ठीक है। हे काकी, एक ठो बात कही तुमसे। कहो। बाबूलाल काका नाई जौन हइन, उनके घरे कुछ मांगे चला जाओ तो आग नाई दियत है दादा। हाँ बहिनी, कहो सही बतिया, कुछो नाई देथे कौनो चीजिया मांगे। एक काम करो, उनके लड़कवा से कहो, चाहे जौन सामानवा दे दियत है। अरे काकी, उ तो दहिजरक पूत हाथे से धरवाए लिहिस, उ तो और हरामी बाटे। का धरवाए लिहिस बहिनी? बहन बताई दी तो हमार पोल खुल जाई और कहीं ये तो चोरी करत ही। का सोचे लागी बहिनी? अरे कुछु नाई काकी, उहे सोचत रहन कि मने हाथे से धरवाई लियत हैं, कौनो चीज ले लियो तो। तू नाई जानत, प्यार से कहबा हो तो कौनो काम से कराई सकत ही। अच्छा। हाँ, मेहरारू के से बहुत बतुआत है, चाहे जेका देखत है तो। तू कौनो काम कराए हो काकी? हम तो नाई कराए हैं, लेकिन जाने था जब उसे प्यार से बतउबो तो चाहे जौन काम ले सकत ही। अच्छा, तब्बे ये हमार हथवा पकड़त रहे। अब इनके महीन नस हम पकड़ लिहन, अब देखो इनसे का का कराइत है। ठीक है काकी, आए। मशीनिया चलाई तो हमें बताई दू जरूर। ठीक है, बताई दे बहनी। हाँ, ठीक, हम जाइत है। जाओ। सवेरे सवेरे हमार नल खराब हो गई, नरक हो गवा, दूसरे नल पाओ पानी भरे। ए, हे। का? ई का होत? पानी भरे था और का होत है? नला लगवा के गई रहा? अरे तो हाँ, नलवा भर लिहन तो का होई गवा? नाहीं तो पानी भरे के ना है भैया, सुबेरे सुबेरे हियाँ आदमी अपने नल पे यहाँ खड़ा ना हो देते, तू पानी भरत है। तब खराब रहा नल, तक बाल्टी के पानी ले ले तो तहार नला खियाई जाई का? हाँ, खियाई जाई भाई। हाँ, सरकारी नल हुए, ठीक है, तहार ना हुए। नला सरकारी होई, जमीनिया हमार हुए, जहाँ जमीनिया में लाग है तो ई हमरे कब्जा में है, ठीक है? कुछ बहुत तोहरे कब्जा में है, सरकारियो नला। अरे भाई, अब यक्को हैंडल चलायो ना, सरकारी नल हुए, हमरे कब्जा में है, और कुल मिला कुछ खराब होत है, बनवाई हम है, हमरे मुहार प लाग है भाई, देखभाल हम करी थे, हमरे नल पर पानी ना भरो। तो एक बाल्टी ले लेन तो का होइगा? ना, हम एक बूंद ना ले जाए दिए। निहाय तो तू ऐसा है, पानी कत्ती रोकत है। जाए का अपन नल ना बनवाए पावत हो, का तोहर भतार लगवाए के रहा? जा बुढ़ऊ, तो एकदम बदतमीज है, ठीक है? हाँ, तो बदतमीज हन, पानी अड़ाओ, हम ना ले जाए। रहा दिया, ले जाए दिया पनिया। जाओ, अब आपन नल बनवाए लिहो, ओकरे बाद में पानी भरे हो। आ जाओ मेरे दुआरे पे के, तब बताई जाए तो दूसरा नल जरूरी ना है, बाबूलाल के उतना जमीन है, अपने में बहुत जमीन है तोहरे। हाँ। हाँ, चाहे जितना हुआ, दूसरा ही जमीन में जाओ तो ठीक है। हाँ, जाओ, जाओ, ठीक है। बाबूलाल के उतना जमीन है कि अपने जमीनी में लोट लोट के मर जाब, लेकिन तोहरे जमीनी में ना जाबे। आई हुआँ नल चलावे, ये महान हम रसरी बांध देब, रसरी। और नहीं ले आई जंजीर एक ठो है, खूब कस के दी बांध, जब हमें काम लागी तो ताला खोल दिया करब। जे पहुँची है यहाँ लगाए लगाए गई ही, आई ही नल कि हुआँ चलो बाबूलाल के खुला है दरवाजा, चाहे जे पहुँचो, आओ जाओ, आओ जाओ। नल पा पानी भरी। दहिजरी पुत बुढ़ा बहुत हरामी है, हमरे बाल्टी के पानी अड़ुआई दी, जान पर इनके बाप नल लगवाई दी, सरकारी नल है तब बोलत हैं। है बहिनी। का है? का बड़बड़ाती जात है? गरन पानी भरे ना दीदी, अड़ुआई दी दहिजरी पुत। अरे नहीं बाबूलाल काका, पनिया अड़वाई दिन बाल्टिया में की। भागो बहिनी, एमे रोक ना करे के चाही, उन्हें सरकारी नल रहा, केहू भी पानी भर सकत है, सरकारी नल पे ही है। अरे उनके जमीनिया में इसलिए वो करत हैं। हाँ, सरकारी नल अपने बाप के समझ लेहिन ही ना, इस बोलत हैं। तो गलत करत है, मैं उन्हें नाहीं करे के चाहत रहा। अब देखते नहीं बुढ़ौती में सठियान नहात हैं हरदम। चलो दूसरे नल से भर लिहो। अब जब भरबे करब और का करब काकी, हमार नला सुबेरवे खराब होई गवा। हाँ, तो इसलिए हम कहें जैसे, हम तो इसलिए कहें जैसे सरकारी नल भर लाई, बाद में बनवाए लेब दोपहरे। नाहीं भरे देते तब का करबो, वैसे तो एमन नाहीं करे के चाही, लेकिन अब गलत करत अब है। जाए तो दूसरे नल पर भरबे, का करबे? ठीक है। ई सही में केहू कहे गउँवा में आग माँगे नाहीं देते, इतना नाम बद है। जाई हमहू कौनो सामान माँगी, पता करी, देखी दियत है कि नाहीं। भैंस गोरू राखे के मन नाहीं कहत, बड़ा मेहनत करे के परत है। हे खदेरू भैया। का हो भौजाई? कहाँ जात है भैया? जात रहन कहूँ घूमे टहरे, अब सत्यार हन तब का करी, दिन नाई कटत है साइत। सही में कहत हो? हाँ। अरे सुनबो, कहाँ भागा जात हो? चौराहे जात होबो? अब जाइत है उन्हीं नरदाहे के होटले पे यहाँ बैठब, हुआँ चाय पानी पियब, फिर ओकरे बाद में यहाँ थोड़े मैच वैच के बात बतकही होई, नहीं राजनीतिक बारे में यहाँ बात बतकही होई, दिन कट जात है इसे। अच्छा सुनबो, हमार एक ठो काम कराई दियो। तहार कौन काम कराई दी भाई, हम कौन काम करे लायक हन तहार? भैया हो। का? कहित है ना, हमार चलो घास छोलवाई दियो ना। घास छोलवाई दी? हाँ। तो घास तो हम नाई छोल पाइत है। अरे भैया, हमार तबीयत खराब है ना। अच्छा। हाँ, यही से कहित है, हमारे गैस बना है, बैठ नाई पाइत है हम। अरे तो छोलवाई दो तो 1 लीटर दूध दे दिए तुहका। अच्छा। हाँ। तो हम तोहरे घरे आए दूध पिए? हाँ, हाँ, आयो। तब चली? चलो, एक बोरा खाली छिलवाई दियो ना। लेकिन हे भौजाई। हाँ? गलती से हमरे बप्पा से ना बतायो। हम तोहरे बप्पा से का करे बतावे, जब वो तो जल्लादिया है। हाँ, तब एक काम करो। का? तू अगवा चलो, अब हम पिछवा आइत है, नहीं तो बप्पा हमरे कहूँ देख पाई ना, तो हमें जिए ना दे। बहाना ना मारो भैया, बस चला जाबो तू। तुमका भरोसा ना है, हम बहाना मार देब? भरोसा है, लेकिन आयो ना। हाँ, हाँ, ठीक है। हम देखत चलित है। हे भौजाई, तहार उंगरिया काहे इतना पातर है हो? अरे तो मेहरारून कैसे रहत है? देखो, हमरे उंगरिया से तहार छोट लागत है। अरे तो तू आदमी हुओ। तो चलो, चलो, अब हम आइत है। हाँ, ठीक है, आयो। जाओ, दूसर रस्ता जाब, ई रस्ता जाबे न करब कि देख पावे बप्पा हमरे। हे भैया, हे भैया। का? बोलले रहबो दिन में सोता रहा था, उठ के बैठ जावा करो। का करी भौजाई, और बताओ का हाल है? ठीक है, अपने सुनाओ। बढ़िया है, आज कैसे हमरे घरे चली आई? चली आए ना, हमार तमाकू खतम होइ गई, बीरा दे दो खाए ली तो बड़ी अमल लाग है। तमाकू तो हमरे ना है भौजाई। अब बहाना ना करो, तनी भर तमाकू खातिर। अरे तनी भर तमाकू, तनी भर तमाकू, तमाकू लावे केतना दूर जाए के पड़त है, ओका खातिर बहाना ना करे भाई। अरे बाप, तू अतना चिल्लात है बीरा तमाकू खातिर? हाँ तो हमरे हइये ना है, चिल्लाब। अच्छा लाओ दे दे, बहाना ना करो। तू 10 रुपए के ना आए मंगाए पावत हो भाई। हम इकट्ठे मंगाई ली थे, लेकिन आज इन खतम भा, संझा भर में जाए तब लेके आई। ऐसे तोहार चल जाई काम, आज हमसे मांग लेबो, काल दूसरे से मांग लेबो, अरे ऐसे तब लेके आई तो हमसे मांग ली हो, दे दे, तू कहीं है। बाबूलाल के ई आदत ना है भाई कि कोई से तमाकू मांगे जा, ठीक है? ये इतना टिनटिन है, तू कब से हो गयो है? हम हन, ऐसे हन। हाँ। 10 रुपया तोहरे ना आए है। हाय, काहे नाही, लेकिन आई दुपहरिया में किया जाए, संझा भर में जोड़े जोड़े जाबे। अरे भाई, दुपहरिया, अब दुपहरिया का बुढ़ौतिन देखत ही, अब के तू का चेहरा देखी कि तू करिया हो जाबो भाई। तू अतना चिल्लात हो, तनी में तमाकू मांगे खातिर। अब भाई, तमाकू माकू है ना, बहुत महंगाई सब बाढ़ा है। अच्छा, लावा, जेबी में रखे हो, देखात है, ए, बीरा दे दियो। लियो, देख लियो तो खा लियो, लेकिन कहे के मतलब हमरे ये है कि भाई, दोबारा तमाकू के निस्बत मा फलाने के लगे ना आयो। तू सही में कौनो सामानवा नाहीं कोई मांगे दिए तो हम का सुन पाइत है गौवा में यहाँ? का सुन पावत हो? सुने नहीं कि कोई काग मांगे नाहीं देत हो, दुनिया भर नाम तहर बद्दा है। हाँ, तो बद रहे दो भाई, ना देबे मांगे आग। काहे दी कोई काग? जब हमरे नाहीं रहा तो हमें कोई दीन रहा? अरे दे देबो तो तहर अहमियत कम होइ जाई। कम होइ जाई, कम होइ जाई। जे हमरे साथे तपा है, जेकरे साथे हम तपब। अतना टिनटिनहा होइ गयो है। हाँ भाई, बिल्कुल। हमार कौनो दुई राय ना आए। दिहे से अरे देखे, चिनौटिया ना खाली कइ दिहो भाई। तनिके भर लिहन है दादा, हले ले। हाँ। अब मुठिया लियो तो का पूरा चिनौटी खाली होई? तनिके भर लिहन है, देख ले, चिल्लाओ ना ज्यादा, ठीक है? अब या देखो, आधा चिनौटी खाली होई के भाई। एक बिरा तमाकू का दिन नियत छोड़े दिया, तो देबो के उतना बात सुनाए तब दिया है। हाँ, तो बात अगर बाबूलाल का सुने को हो तो उनसे कौनो चीज मांगा करो, और ना सुने को हो भाई तो बिल्कुल हमरे इर्द गिर्द जाई थे जब खरीद के लाए तो आपन ले ले एक बिरा तमाकू, ठीक है, चिल्लाओ ना ज्यादा। ना, वका हमें नाहीं चाही दोबारा तमाकू की लेके आओ बाबूलाल के वहाँ खैरात दियो, वो नाहीं चाही, जाओ। पछताए पछताए तो दिया है। हाँ, तो भाई वैसे दिहन। एक से एक जनी छछंद बनाए खुआस चल देते। चलो बाबूलाल, यहाँ वहाँ लंगर लाग है कुल चीज, कोई कुछ उठाए ले जाए, कोई कुछ उठाए ले जाए, करे दियो हल्ला जौन करे के भाई, सबके चलते हम आपन घर द्वार लुटाए दिए भाई। ऐसे हो, कितना मेहनत से बनाए हो का तो हम जानित। जाओ दादा, लागत है कि हमें चूतिया बनाई दी साई वाई ना, और हम कचाए गए अब लिख। अरे भैया हो, जाओ भैया, तू मार डरबो हम्मे, हमार हथवा बिचुल गए। का भे भौजाई? तू कौन मेरा और के गिर परे हो? असल में यह का है ना कि थोड़े डर लागत रहा कि बप्पा हमरे कहूँ देख न लिए, तो एक घंटे के बाद अइबो करो, अबही हमार पेटवे पिरा रहा, अब हमार हथो पिराए लागी, तू ही के कुल काम करे के परी, अब खाना वाना सब बनावे के परी। मुश्किल नाहीं है, लेकिन एक बात है कि खाना वाना जब बनाइब हमी, तब केहू देख ना पावे, घर ही में यहाँ रहब, निकरब नाहीं बाहर। चलो ठीक है दादा। बिचकुल के भौजाई? तब पिरात बहुत तेज है। लाओ सार दी लाओ। तोरे सारे न ठीक आई, एम्मे हरदी प्याज बांधे के परी। तेल नाहीं लगाए हो तू? हम तेल नाहीं लगाए ही मुड़वा, नाहीं लगाए ही। अब लगाए होती तो तनी भर लगाए के अब सार दी, बस सही होइ जात। अच्छा, तो हमार घसिया छिलो, तोहरे चक्कर में इतना देर होइ गया, बोली हम मजे मजे करे हुई तो हमारे एक बोरा घास होइ गया हुआ। अरे, हम्मे देर काहे होइ गए? हमरे बप्पा को जस देर होइ गए दादा। मिल गए इनका? उ सार हरामी है, जौने गल्ली निकल रहे, वही गल्ली सार दुतवन घतिन पहुँच जात रहा। हाँ। तब बच बचाए के आयन है, गन्ना उखड़ी में यहाँ भागत भागत आयन है, चुप्पे चुम्मा। ठीक है? ये देखो, हमारे घास के बाटे छिलो हलो। छोल डारी? तब मने, अब छोलही खतिया, अब हमार हथो नाहीं नीक है कि अब हम छोल पाइब। तब तू खाली बैठी रहो बस। हम बैठी है खाली। तो हम छोल लीत है। हाँ, छोलो। बहुत बढ़िया छोलित है। कवन मेर छिलत हो भैया? हमें लागत है कि तू पूरे दिन में एक बोरा ना छिल पाइबो। नाहीं, छोल लिया। ये तो का करबो घसिया, तोहरा तो भैंस वैस है नहीं। अरे, ऐसे आए ना देखे कि मने छोल पाइत है कि नाहीं। और तू दीदी यहाँ का करत है? अरे हम वहीं बैठी है, तू कहाँ जात रही हो? आए रहन घास एक, तब देखे तोहरा दोनों जन का, तो हम कहन जाई देखी का करत तो है। छिल लिया, का मारे कुल्ले घास है। अपन खुरपा दई देती, हम नाय लाहन कुछ। तब रुक जाओ, हम छिल ली तब लई लिहो। हाँ, तब छिलो जल्दी जल्दी। छिलो भैया, छिलो। तो कहे तोहर घसिया यही छिलत है। अरे छिल दिया था, हमार तनी तबीयत खराब रही ही से। भौजाई देख लियो, कहूँ मामला गंभीर होइ जाई तो हम नाई जानित है। कुछ ना होई, तू चुपाई मारे रहो। ये भौजाई कहूँ बताई दिए तब? इनके बप्पा से ना बताई, बताई कुछ हुआ है। इनके बप्पा जान पइहैं तो करनी बनाई दीहैं। तो वह तो कही था कि इनके बप्पा से ना बताई कुछ। और ये सुनो, का? अगर तुहूँ कुछ काम करावे रहे ना, तो कराई लिया करो। अबे करत हैं सब काम। करिहैं, तू टेंशन ना लियो, करिहैं, ठीक है, कुल काम ये करत हैं। अच्छा। तब तो हम बैठी है। का बतवात हो तोहरे सब? अरे कुछ ना भैया, तू छिलो, छिलो। हमें लागत है कुछ अंदरूनी बात बतवात हो। नाही, वैसे घर के बात रहा। हमार बुराई तो नहीं होत? नहीं, नहीं, तोहर बुराई नहीं होत, तू छिलो अपने मन। हम असल में यह का है ना, थोड़े दयालु हम, दया आई जात है। मैं भौजाई कहिन कि हमार तबीयत खराब है, तो हम कहें चलो छिलवाई दी भाई। अच्छा। तो का भवा, छिलवाई दिन कि नहीं? नहीं, कुछ भवा ना है, बाकी इनका बप्पा देखिहैं तब बोलिहैं। कैसे देखिहैं? भौजाई सुनो, का? हमरे बप्पा से ना बतावे जायो। हाँ, इतना मदद किहो कि हमरे बप्पा से कहा ही ना जाए कि उनके भौजाई के घास छोलवावत रहन हम। ना कहियो, आए। अब इनके जौन तुहका बताएन, वैसे तुहू अपनाई सकत हियो, कौनो काम कराई सकत हियो। हाँ, सही में कहा था, हाँ। काम तो बहुत रहा। हे भौजाई, सुनो। का? अब जैसे ऐसी घसिया होइ गए, खतम, उतना घास है ना आए। हाँ। तो हो उधरिया ज्यादा लागे, वहीं छोल ली। छोल लियो, छोल लियो। तो तोहरे बैठ के बतवाओ और का? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, जाओ। अब तू टेंशन ना लियो भौजाई। तोहरो जैसे कौनो काम लागी तो हमें बतायो। ठीक है। लेकिन हाथ जोड़ी तो भौजाई, हमरे बप्पा से ना कहा तो जाए। हमरो काम सुन लिया करो, तब ना बताइबे। तब काव कहत हो? तब ठीक है, और काव कराई दिहो। अरे, जैसे तोर तबीयत खराब हुई तो कराई दिया। हाँ। ठीक। ना कहे जाए बहिनी, ठीक है? हाँ, काम वाम कराई देत हैं, सुन लियत हैं। अब देखो, हम यहाँ बैठी, अब भाई एक बोरा घास छिल दी हैं। हाँ, घसियो तो उतना ना है ठेंगे। हियाँ ना है, वहाँ वहरियन है, गए है, छुलत है। हाँ, घरिया तो है। हाँ। यम्मन थोरे कम रहा, अब होई गए। एक एक बोरा दोनों जन के बलाई ली। हे भौजाई, अरे आओ दोनों जनी, दोनों जन के बोरा तैयार होइगा, आओ। अरे राम। होइगा भैया। होइगा भौजाई, बड़ी गरम लागत है हो। गर्मियाँ तो हइये है। अच्छा, कहत रहे नी? हाँ। ई तहार रहा ना छोटका भौजी? हाँ, ये हमार हो भैया। अच्छा। हम कहत रहन भैया ना कि हमार तबियतवा नाई ठीक है, तनी हमरे घर तक पहुँचाई देते हो। अरे नाय भौजाई, तू जानत ही बप्पा हमरे देख लेहैं कि नाय गौवा में यहाँ। तब का है, कुछ बताई दिहो, कह दे उनका तबियत खराब हो रहा। अरे दादा, मने हमें मरे खाए जनवे से मार देहैं। और पहले नुए हमें सतर्क किहा है, कहते हैं केहू घरे ना बैठो उठो मेहरारू के घरे। हाँ। हाँ। तब ठीक है, उठवाओ भैया, ले जाइए, घर में बड़ा काम पड़ा है। लाओ भैया। रुक जाओ, पहले इनके भौजाई को उठवाई दी। लो, आराम से पकड़ो। पकड़े दियो पहले। हाँ। पकड़ो भैया। उठाओ। इन्हों को उठवाई दी, तब सथवे जाओ। हाँ, सभी। जल्दी उठवाई दियो। मुँह ऐसे पकड़ लियो, बांधे वाला कुछ लइबे ना की हो। हाँ, हाँ, आराम से उठाओ। यहाँ हो जाओ, यहाँ हो जाओ, यहाँ। बड़ी गरहू बा भैया। अरे जाना ना, ठूस ठूस भरे यहाँ। अच्छा। हाँ। ला हमार खुरपवा दे दियो। लियो। फिर काम लागी कौनो काम तो बताई भैया। अरे बिंदास भौजाई, हम हाजिर हन, तू परेशान न हो। चलो। हमारो काम हम सुन लिहो। सुनब, सुनब भाई, तोहरे दोनों जन के, लेकिन अब तोहरे दोनों जनी खाली हमार काम सुना करो, जैसे छोट मोट काम लागे तो। हाँ ठीक है भैया, कौनो दिक्कत नहीं। चलो हो छोटका। चलो दीदी। अरे भाई, हमें काम सुने का है, तू हमार काम सुनो, हम तोहार काम सुनी। अब मुस्कियात रही हो ऐसे तो हमहू मुस्किया मुस्किया काट डारेन, जानिन नाई परा कि कब समय खत्म होइगा। जाओ, जाओ। बड़ा नीक है लड़कवा। हाँ। देखत एक एक बोरा घास बहिनी काट देती। और एकर दादा जौन मेर इनके का बतावे। हाँ। तू ऐसे रोज कमवा करवाओ से दीदी? अरे रोज नाई करवाई था, आज कहबे करेन, हाँ, तुरंते सुन लिहिस। हाँ। तब का? हम कहे रोज करवावत के। नाही, रोज नाई करवाई था, और तुहू कौनो काम होई तो करवाई लिहो। हाँ, करवाई लिया करब। हाँ। काम तो बहुत रहत है। चलो बहिनी, जल्दी जल्दी हथवा पिराए लाग। हाँ, चलो। तनी तबियतो नाई सही है। हमें आज बहुत मूड खराब कर दी, बहुत दिमाग खराब है आज। इन्हें मार, बिना मारे छोड़ ना सके थे, चाहे जौन हो जाए। ए, कहाँ चले? इधर आओ। खाना खाई जाई थी। अब मार देब लठिया से, अब खाना जौन हरदम तोरे भूख लागे, कहाँ रहे रे? कहाँ रहे हो? तो का करे, घर आए सत्यार। अरे यार, घर का करो? घर का करो? घर काम ना है? आय? कवन काम है यार, मारा करत हो? अबे डंडो हम अब्बा ओढ़ दिया, मर जाबो अब्बा। मर जाबो। हाँ, सारे। अरे, ई का, कहाँ मैलाई थी रे? ई कहाँ मैलाई रे? वो गिर परे ना बाज के। अरे, कहाँ तो गिर परे रहा? कहाँ माटी खात हो, खाना ना खात हो, तू गिर परे रहा? सरफ आए ना सकता। अब घर में ना आई सरफ। अब तू जायो, ताले पे लइके आयो रियसा, और इम लगायो और रगड़ रगड़ के धोयो, ठीक है? अरे यार बप्पा, मैच खेलत रहे, रन दौड़ा रहे, गिर परे नहा। मैच काम ना, काम ना बिल्कुल, काम ना बिल्कुल। खाना पानी के बनाई रे? के बनाई? तोहरे बराबर होई गए, शर्म नाई लागत है, जवान लड़के के ऊपर हाथ उठावत हो। तो इतना बड़ा हो गयो कि अपने बप्पा से बड़ा हो गयो? बप्पा से बड़ा के होई पावत है? तब कैसे कहे तोहरे बराबर हो गयो ना, तू हमरे बराबर हो पैबो? अरे अब उमरिया होई नाई का है हमार। हमरे बराबर? नहीं, तू तो अब जाए वाले हो। के जाए वाले? अबे देखत हो डंडवा, सब मार दे, अबे जुड़ते बस टें हो जाबो। माजे सहित है, माजे सहित लीत है, कहूँ रात चला गा है? रात नाई चला गवा, दिन चला गवा। हाँ, तो दिन चला गा है, रात है ना अबहीं। डंडा हूर दे बाबा मुँह मा। अबहीं रात परा है तो पूरी रात तू बनैबो खाबो हो। हाँ, तो का भवा? सही सही बताई दो, कहाँ मैलान? बा, बप्पा कही थे कि मैच खेलत रहेन, पर गिर परेन है। खेलो तू मैच, तू मैच खेलो। अब हम बैट बल्ला उठाइब, हम मैच खेलब तोहरे साथे, ठीक है? ओकरे बाद जवन जवन बैट मारब बच्चा ना जाए, तू गिरबो हुआँ 4 किलोमीटर दूर। अब हूर दे बब्बा। हरामी सारे मैच खेलत हैं यार। बताओ, होई गया है, वहाँ पड़वा नहीं है तो अब मैच खेलत है छोट छोट लड़कन के साथ हैं। हरामी सारे। घरा देखात ना है खदेरू भैया। काका बैठा है, वो है। ला इन्हें से पूछ ली कि कहाँ गए। अरे, इतना तो बतइबे करिहीं कि कहाँ गए, एम्मे काव चिल्लई हैं। जाई था, पूछे दी था। काव काका बटुअरे डारत हो कुकरौन की निहाई? उल्टा सीधा बात हमसे ना के, तो बताई देत है। आपन काम करब, कुकरौन निहायत है। तू तो हमेशा भड़के रहत हो, पता नाहीं का। बोले तमीज ना है बात हुआ, कुकरवन निहायत। आपन दुआरा मुहारा ना साफ सफाई कराए। अरे करो दादा, कही तो खदियारू भैया कहाँ गए? का करबो? खदियारू से तोहार कौन काम है? अरे काम है। काम बताओ भाई। चाउर कुटवावे के रहा तो उहे तनी धान निकरवावे के रहा। कुट्टी रख्या है खदेरू? अरे ये काका लगाए रहन, खदेरू भैया के पूछत रहन। अच्छा। तू कहाँ? हमहू नहीं खेते, हमहू नहीं खेते खदेरू भैया का। आखिर तोहरे दोनों जनी ई बताओ, माजरा का है भाई? माजरा कौनो ना, ये काका, तई भर काम रहता तो गाँव के लड़का हुआ सुन लिया था। काहे सुन लिया था भाई? तोहरन के मर्द ना है? तो का इतना चिल्ला तो काम लागत, तब से मैं सबका हेरत है। ना तो तोहरे ना हेरो ना, वो रड़ुआ है भाई, उल्टा सीधा कुछ बजाए देबो, तोहरे सब अपने अपने मर्द के यहाँ हेरो, ठीक है? ओ होल काका, तोहर तो हमेशा वही दिमाग लाग रहा था। अब काकी होती ना तो तू ई मेर ना बोल पाउते हो। काहे ना बोल पाई? होती तब कहाँ बोलते? जबानी अब लगाम है ना, चाहे जौन बोलत हैं। एक बात बताए रही थे बच्चा, गाँव के पतुआ भले हो, हाँ। और हम लठियाए देबी ना डराब कि हम बुढ़ौती में आज जेल चला जाब, बताए दी थे। दादा, तोरे घरे पतुआ आ जाई ना तो ओकरे आंसू ये गिरी, खून का आंसू गिरी ओकरे। तू आयो हमरे घरे और ऐसे गिलासा ले ले, ओके खून का आंसू अपने गिलास में भरे हो। हाँ तो गिरी दादा, इतना नहीं गई हो। तोहार गटइयो ना उखड़ जात। अब मार देबे सोटवा से अब। अब का ताकत ही? खदेरू कहाँ गे, खदेरू कहाँ गे? उन्हों सरू आवे, आज उनका हम पकड़ टंगरी चीर बहाए देबे। गाँव भरिन के मेहरारून के ठियाका लिया है। ये सार, कौनो बजाए दे, ई न रही, छिन रही मैं यहाँ, और जाइए वहाँ पियला परा रही है थाना में। आवत ही वहाँ टांग उठाए ले, चलो, खदेरू कहिया हियरो, खदेरू धान कुटैया यहाँ चक्की लगाए बैठा। का करी दुलहिन, थक जाई थे, कुल पतोहियो नहीं, बड़ी काम परत है घरे। तब। हमहू थक जात रहन, पर शायद कोई है हाथ बटाए लेत है, नाय थकित है। क्या हाथ बटावत है? अरे है कोई कराए लेत है, नाय थकित है, बहुत काम तहाँ के, अरे करा रहन, थक जात रहन। अरे बहिनी, हमहू बताई दे, हमहू कराई लिया करी, थक जाई थे कमवा करत करत। अरे का बताई दे तू, हैं? बतावे लायक हो तो बताई दियो, नहीं, नहीं बतावे लायक है, काकी। नहीं बतावे लायक है। बतावे लायक हो तो बताई देते हैं। हाँ। ठीक है, चली तो हम घरे में खाना ना मिली, पतोहियो नहीं कि बनाए खवाए दी। ठीक है, जा। भौजाई? हाँ भैया। का बुलाई रहा? बुलाए रहन, काम रहा। कमवा का रहा, बताओ? हमार हथवा ना बहुत पिरात है, चमक गवा है, तब कपड़ा धोए रहा था, हम कहन बुलाई धोवाए ली। कपड़ा धोए के रहा? हाँ। मने कपड़ा धोइबो हमसे? अरे धोए दे भैया, हथवा बहुत पिरात है। तोहरे कपड़ा होए और तोहार कपड़ा हम ना धोए पाएब, लड़कन वड़कन के होए तो धोए दी। तो हम अकेले हैं तो हमारे कपड़ा रही ना, तोहार भैया तो है ना है, बाहर हैं। तो भाई हम मेहरारून के कपड़ा लत्ता ना धोए पाएब, जौन कहे जौन साफ बात। एका खरती चाहे रिस रहो चाहे खुश रहो। तब एकर अंजाम बहुत बुरा होई। का अंजाम बुरा होई? बहुत होई, तोरे घरे ना आई बस। हमरे घरे ना आई वो तो सही है, बाकी एकर अंजाम बहुत बुरा होई, देख लियो चाहे। कुछो ना आई बुरा होई, जाओ। हाँ जाओ, तो हमरे घरे अब आइबो ना करो। इनके कपड़ा धोए तब खुश रहिए, ना आई तो ये नाराज हो जइहैं। हाँ जाओ तू, खुश देखा तू दाग देबो हम मैं। हे काकी। का हो दुल्हन? चलो हमरे साथ तमाशा देखवाई। कहाँ कोनो मदारी उदारी आवे का? चलो रास्ता में बताई थे। चलो। ए काका। का हो? अपने लड़को के खोज खबर लिया था? का हो गया लड़को के हमरे? मार कैलिस कहूँ का? मार कैलिस? हाँ। तोहे ना देखे चाही कि कहाँ जाता आवत है? हम काव देखी भाई, देखो तू देखो, तोहरन सब हरदम पीछे परी रहती, बर्बाद कर दी हुआ का? हम नाहीं पीछे परी रहते, ठीक है? नरचाहे के पतैया कुल काम करावत ही, कपड़ा लत्ता कुल धोवावत ही उन्हीं से। कपड़ा लत्ता? तब का जाए धोवत हैं। यहाँ सारे। तो कहाँ रही हो? आए रहे काका के लगा। ई बताओ हमें, तू के के कपड़ा धोवत हो? आपन कपड़ा धोई थे, और के के धोई? अरे, और के के धोवत हौ? केहू नाई धोइत है। अबहीं ही मुँह मुँह कहत ही चार, कहत हो कि केहू ना धोइत है, नरचाय पतोह कपड़ा धोवत ही तेरे। आय? अरे उनसे हमार दूर दूर तक कौनो रिश्ता ना है, कौन जरूरी है कपड़ा धोवे के यहाँ हो? अबहीं देखो कुल तो कुल एक दिना के एक बोरा घसिया कटाई नहीं, काटत रहे तो हम देख लें तो कहीं तोहरो कटा दी था, मेरे पप्पा से ना बतायो। ये कहा ये कई मतलब पैंट मा तोहरे जवन लाग रहा हो, घास काटत रहे। तू कहाँ रही काकी? तू कहाँ की इज्जत ले आए हुए हमार का? कौन इज्जत? नहीं, कहत रही भैया, हम का जानी। कितना तोहरे, कितना इज्जत? कितना इज्जत है सारे? जहाँ फोन लगाए बुलाए ली था, उन्हें भौजाई के यहाँ पे आके बताई दे। हाँ, बुलाओ। हो, फोन लगाए। हेलो, हाँ भौजाई, हमरे घर आओ तो तनी भर काम है। हाँ, अरे आओ तो पे जानिन जाबो। नंबर तू कहाँ पाए हो? अरे नंबर दिहिन ही, काम लागा करत है ऐसे। नंबर दी, नंबर दी। कमन, कमन काम लागा करत है? कपड़ा धोवे काम लागत है सर। हाँ, कपड़ा धोवे काम लागत है। का काका चिल्लात हव? आयु। आयन। जाओ, ले आओ अगरबत्ती, उठा लाओ, सुलगा। तो का सुलगाई अगरबत्ती? का सुलगा? हाँ। ये का करत है? का करत है? का अपन काम करत है, का करत है? आपन काम करत है? तनख्वाह अब राखे इन्हें का? दादा, का होई गया? यह देख खड़ी चुंगली किहिन, यह का चुंगली करन है? चुंगली किहिन जब सार ए काका, हे। का? अब हाथ ना लगाओ। ना लगाई? हाँ। ना लगाई? ना लगाओ। अब तू लियो, तू लियो। तो ए, उन्हें तो काहे मार? हवा का गटैया दबाई दे, मर मर जाए, दिमाग खराब करे तू है। सार ना सुधरबो। कसम दबाई दे, मर जाबो। काका दूसरे काहे मेहरारू को मारत हो तब? तू बोलो ना भौजाई, खून में का खौलत ना है। बोले, दूसरे मेहरारू को पर हाथ उठैबो? आय? तू दूसरे मेहरारू को पर हाथ उठैबो? कॉलर छोड़ सारी। तुमका सार कॉलर छोड़ी? अरे, अरे भैया, छोड़ दियो, नहीं तो दुनिया तो ही कही। ठीक है, रहाई दो, छोड़ दियो, छोड़ दियो। तू हमें मरबो? तू सार एकदम बर्बाद होन जात हो। हम बर्बाद? अरे, हे, अरे, मार दे बप्पा। अरे, छोड़ो भैया। अरे, रहा क्या ना मारो, पहले ही बताओ, मैं छोड़ दियो भैया, का बात तू दूसरे के मेहरारू लगे काहे जात? सुनो, वैसन आई जात है। काहे जात है भाई? सुनबो बतिया, तोहरे आँखी दीदा देखाता ना, इनके शादी ब्याह कई दी। हाँ, तो? तो हमरे बुआ के बिटिया है, वही से शादी करी है। और वही से करवाई दी अपन शादी। तब ये तोहार कपड़ा लत्ता धोई है, तो तू शादी ब्याह करवा दियो। कपड़ा लत्ता नाई धोई है, ठीक है, खाली बहरे काम कई दीन है। दिमाग खराब है, तो उसे के कहे से कपड़ा लत्ता धोई है? अब तुसे हमें मतलब ना रह गो बच्चा, अब तू जाओ, मिट जाओ, ठीक? और हमरे घरे दिखाई ना पड़े, जाए किनके बहन हुआ, जहाँ नैहरे बतावत ही ना, हुआ इनके घरे रहो। ऐसे रह पाई, ही रह पाई। ये धन दौलत ये का दिया बाबू? क्या, कवन? ये? ये का हम लुटाए देबै, सब ये हमरे घर में हलके तो इन्हें कट्टा ला गोली मारब। अरे तोहरे लड़का हुआ काका। देख लिया, तू चलो तो घरा में यहाँ। देखने दे भाई, लठिया ना उठाए ना, अब अरे तो हम कही थे कि आप अपने बराबर पटक दे, बिन्ने पर छितराई दी हैं। तू बढ़ गयो। मुँह देखे थे भौजाई, खाली तू रोग रोग राखत हूँ ना, पहिने मार डारी साहब। मेहरारून के मुँह देखबे करबो, हरामी सारे। जाओ, तू टेंशन न लियो। भाग जाओ, हमरे द्वारा पे क्यों दिखाई ना पड़े, एको दिन मेहरारून के जरूरत ना है। जाओ। सबे जाओ। तू तो जिंदा अरे, तू भाग सर, भाग, भाग, भाग। हम कहाँ भागब, हम कहाँ भागब? चलो, आज तुका मारिन डारब। चलो।